पूछ ली पतोहा से कि काव काव घटा है भैया, ले आई, बजारे जाई था। पतोहा, ई कहत रहन कि जात रहन बजारे हम। हाँ। तो देखो, साग सब्जी ना हुए, ओका बताई दियो, और घर के खिरची मिर्ची ना होए, ओहो बताई दियो। हाँ, सब्जी उब्जी नाई बाटे, लिहे आयो। अच्छा, और दाल चाउर है सब? नाई, दलियो नाई बाटे, लिहे आयो। और एक बात और पूछ ली। पूछो। देखो, गुस्सायो ना, हमार फर्ज है पूछे। हाँ, हाँ, पूछो। और तोहरे जैसे मेकअप वेकअप के बारे में कुछ घटा हुए, वो बताई तो लिहा आई। अरे, रहाई दो बप्पा, तोहरे पैसा वैसा नाई होई। तू पैसा के टेंशन न लिहो, तू खाली हमसे कहो, डेराओ ना, हमसे बिल्कुल डेराबे ना करो, जौन रहे खुला बात बताओ हमसे। हम सोचन पैसा वैसा ना रखे हो तो। पैसा बहुत है हमरे, तू ओकरे लिए टेंशन महंगा आवत है। अरे, कितना महंगा आवत है, हम अभी जिंदा बैठा हैं, तू परेशान न हो, बताओ। तो मेकअप बॉक्स वाला आयो पूरा। हाँ, जौन इतना बड़ा आवत है, हाँ, हाँ। वह वाला लेके आयो। अरे, और कुछ बताई दो घटा हुए तो। नहीं, और कुल बॉक्स वाला है, उनमें सब चीज रही हमार। वही में सब रहत है? हाँ, वही में सब रहत। तो काव कहे परी कि मेकअप बॉक्स दे हाँ, दो? कह दियो मेकअप बॉक्स दे दियो तो दे दी। अच्छा, और कुछ सोच लो, कुछ घटा उटा तो नहीं है? मतलब फिर ई ना कहो कि ई नहीं है। नहीं, नहीं, अभी है, ये घटा रहा तो ये बताई दिहन है। चलो ठीक है। हाँ। अब हमार पूछे के फर्ज रहा भाई, पूछ लेन, ना बताओ तो तोहार ईमान जाने। अब जल्दी लइके आयो बप्पा। ठीक है, ठीक है। हाँ। पतोहा भाई, तू हमें कहाँ परख पायु है? तुहे खातिर तो हम फांसी पे चढ़ जाई तो मियाँ कब होए तो। ए लालटेन। का बाबू? कहाँ भागा जात हो? बजारे जात रहन। का करे? तुहे तो घर से कोनो मतलब है नहीं बाबू, ना एको मिनट बैठबो, जैसे सुबेर होई जैसे होटल रखावे के शुरू कर देबो। तो का होई गवा? का होई गवा? मने बताओ, घर मा खर्चा बर्चा नाई लागत है बाबू, ना दाल है, ना चाउर है, ना नून है। हाँ। पतोहा के मेकअपो तक नाई है। अच्छा, ठीक है, तो जाओ बजार आए, और हमें खातिर दो ठो टानिस ले आए तो बजरिया से, वो कहे ताकत वाला। एक बात बताई दी बाबू। का? हमें आर्डर ना लिखावा करो, एक बात बताई दी, हमरे भुजावे ठीक नाई है। अच्छा, तो तू पतोह मेकअप बिना पैसों के लेबो, आए? तो मने पतोह हुए तो मने ओकर देख रेख हम ना करब तो के करी हो? देखो, देखो, ये उमर में अपने उमर का तो लिहाज करा करो। बाबू देखो, झूठा भड़काऊ ना, तुहे तो कोनो चीज मतलब है नहीं घर से, तो मने हम ना देखब तो तू देखबो? हाँ, तू ही सरियारी ठहरे, बाकी हम तो बहल्ला है ही जिंदगी में। जाओ घरे देखो। जबानबाजी ना करना, छोट हो मारब तमाचा जुड़ते लोट जाबो, समझो? पूरी उमर बीत गवा मारे ना आए। हरामी जितना साले। इज्जत करी थे उतना ही भड़का रहत हैं हरदम ये। पता नहीं कहाँ रह जात है, 1 घंटा होइ गए, लेकिन ई नाई कहत है कि लाओ चली घरे। मने खाना वाना बनाओ, दियर होत बाटे कि नाई दियर होत है, लेकिन समझ में आवत बाटे। आदमी लोग का कमाए हुए जहाँ जइहें वहीं रह जइहें, नाई कहीं कि लाओ जल्दी चली घरे। कान कहे गोड़वा इहे बहुत पिरात है हमार, दवाइयो नाई कहे रहन, और अचानक में पिराए लागत है गोड़वा हमार, पता नहीं कहाँ से। बड़ा समय होइगा बाबू, गोड़ हाथ पिराए लाग दादा, इतना दूर एक तो बाजार है, नहके में हियाँ घर बनवाए लिहन, बजरिए में बनवाए होई तो ठीक रहा। पतोहा। का हो बप्पा? अरे हेलो, पकड़ो बिया गोवक दादा, थका लाग गए। इतना कुल सामानवा ले आयो? जवन जवन बताए रहा सब वहीं धरा है। हाँ। और उ बनहरिनिया पता नहीं का अपने मर्जी से दे दिहिसी। हम कहन जवन बच्चा तोरे समझ में आवे दे दिहो, जैसे पतोहिया नाई बताइसी। हाँ। तो जवन तुहे नीक लागे उहो दे दिहो। चलो ठीक करो बप्पा, कान का हमार गोड़वा बहुत पिरात बा आज। अब बताओ, बजारे जात रहन, वही लागे बतौती तो दवाई न लागी बढ़िया ताकत वाली। अरे हम का करी, अचानक ही पिराए लाग है। अब का करी, अब के का भेजी? अच्छा रुक जाओ, कोनो दिमाग लगाई थे, कोनो मेर दवाई मंगाई थे तोहार हम, तू बिल्कुल परेशान ना होयो, हमरे होते हुए तनको टेंशन ना लिहो। ठीक है बप्पा। हाँ। कहाँ चले गए हैं सब? पतोहिया, ओ पतोहिया। का हुआ बप्पा? का करो रहे घरा में? अरे काम करे न बप्पा, आज हमार गोड़वा बहुत पिरात है। गोड़वा पिरात है? हाँ। तो लालटेनवा बाजार गए रहा, दवाई ना मंगाए पाए रहा? भेजे रहन उन्हें दवाइया लावा, कभी आए नाहीं, बहुत पिरात है लेकिन। तो अब्बे लावत होइहैं ना, बर्दाश्त नाहीं होत है का? हाँ, बहुत पिरात है ये गोड़वा, पता नाहीं काहे। तब ना हो, लेट जा, हम दबाई, लेट जा। अरे बप्पा, अब तू दबइबो? लेट जा, यहाँ के देखे वाला, लेट जा, दबाई। अरे नाहीं बप्पा। तो लेटबे, काहे डरात है, लेट। शर्म लागत है बप्पा तो। अरे कुछो नाहीं, हाँ, लेट। अच्छा बैठिन रहो, हम दबाए दीत। मजे मजे दबायो बप्पा। हाँ, मजे मजे दबाए दीत। हाँ। ठीक है, हाँ, ठीक। आराम होइ जाए अब, परेशान ना हो। मने हमरे होते हुए तोहार गोड़ पिराए? हाय रे दादा, पिराई ना, परेशान ना हो। रहे दे बप्पा, कुछ मिट गया है। अरे दबावे दे, तू परेशान ना हो, एकदम आराम हो जात। अरे मिट गया, रहे दे बप्पा। अरे परेशान ना हो। का हो बाबू, तू का करत हो? का करी तो? मने अब तू गोड़ दबावे लायक रह गयो? तू दवाइया लायो? तो हम तो दवाइया लइबे करब, मने हम ना ख्याल रखब तो तू रखबो हो? दियो। हेलो, दवाई लियो, जाओ एक टेबलेट खाओ जुरते, और वो लेके आराम कर लियो। का हुआ? कहाँ का हुआ? तब का भड़का हो? तो हम भड़का का हन, मने बताओ, यस गिर गयो यार, तू पतोहे गोड़ दबावत हो। साले तुहसे ज्यादा तो नाहीं गिरा है, गोड़ वके पिरात रहे तो दबाई देन तो का होइ गए? तो मने हम दवाई लाए गए, दवाई ले होते तो जाने। तो इतना लायकदार रहे तो तू ही दबाई देते हो, हरामी साले। मने का तू हमें अपने न्याय समझे हो? नाही, तू हमसे ठीक ठाक हो ना, मेकअप बॉक्स लायक तू दियो, तोहार कुल हम इरादवा जानी। अरे तू तो साफ ही देखात है, कवन इरादवा तोहार है, कवन हमार है हो। अपना मेकअप लायक के दियो रहा, तब तो हमें कौनो ना दिक्कत भय रहा। तो हम लायक दिहन रहा, ओकरे नाहीं रहा कुछ, हम गोड़ हाथ तो नाहीं दबावत रहन हो। अरे तो पिरात रहा दबाई दे तो का होइगा हो, पतवा हो तो। अच्छा, पतवा हो तो कुछ भवे नहीं की। तो का होइगा हो? ज्यादा हमसे बदतमीजी करबे तो मार लेटाए देब लालटेन, बताए दीत है। हाँ, हाँ, बड़ा हो ना, कुछ कह सकत हो। भाई, हम तो कुछ चाहियो के नाहीं कह सकित ना। हरामी साले, अपना लइहे हम मेकअप देहे तो हमें कौनो तकलीफ ना होई है। हम कल तई में गोड़ दबाए देन पिरात रहा तो इन्हें बहुत करेजा फाटा जात है इनका। खाली मेकअपवे नाहीं लाए हो, दवाइयो लाए देन, दोबारा गए ना 3 किलोमीटर पैदल जाना था। हाँ, तो हम्मे खरती ना आएगी और हम तोहार कुल इरादा समझित है। और हरामी साले हरदम घर मा ना घुसरा रहा करो। घर आपन हुए तो काहे ना घुसरी हो बाबू? अब चला जाने मार जाबो लालटेन पर। कहाँ चला? घर छोड़ कहाँ चला जाई हो बाबू, बताओ? जैसे हम दिन भर यहाँ बाहर रहित है, वैसे तू रहा, तू का घरे रहा, कौन जरूरत ना है, तोहार इरादा जान गए ना हरामी साले। अच्छा, यानी तोहरे निहायत हमहू छुछुआई घर छोड़ के नहीं? ना, घर में घुसरा रहो, घर में घुसरा रहो, लड़का तो हइये ना है कि ओढ़ देबर शुद्ध हो जाओ हरामी साले। ऊ रहाय चाहे ना रहाय, हमार फर्ज है पतवा के ख्याल राखे, हम भैया ऐसे ही राखब। रुक जा, फोन के ओका हम बुलाए लेते सारे के, हम वह तुहका ओढ़ी, तोहार हरामी पनाई ना, वह खत्म करी। तो हमहू बताई दे तोहार सच्चैवा कि भैया तोहरे ना रहे पर गोड़ दबावत रहे, तू हमें हल्कम लिहा हो बाबू। हाँ, दबावत रहन तो का होइ गवा हो? गोड़ पिरात रहा तब दबावत रहन, मेकअप बॉक्स तो लाए लाए नाहीं दीत है। अरे तो लड़का नाहीं रहा, ले आए तो मने बताओ बिना शौक सिंगार के रही हो। हाँ, तो ही घर में ठहरे हो कि लावे लायक शौक सिंगार मेहरा ससुरे। देखो बाबू, तोसे हम जबानबाजी तो कइ ना पाए, ठीक है? हम देखें, देखें तोहर हकीकत सामने देख ली हम। अब चला जाओ, दिमाग ना खराब करो, हरामी साले। जाए तो है ही नहीं। और निकल सारे, ते पहले घर से निकल, हरामी साले। बड़का शरीफ बनत है अपना। हम मेकअप लाके दे दिहन तो इतना बुरा भड़का रहे, तनिक भर मौका नाहीं पाइन कि पतोहा के गोड़ दबावे लागे। बाबा। का हो मुदीर? का कौआ जा? कौआ नाहीं जाइत है हो। हाँ। बड़के बाबू, जनते हो भैया कहीं हमरे? हाँ, उन्हें तो जानी थे, का भाई? यतबड़ घटिया है ई कि बताओ, तनी हम मौका नाहीं पाइन कि पतोहा गोड़ दबावत रहे बैठा। अब जब देख लेन तो हमरे ऊपर भड़कत। पतोहा गोड़ दबा रही है उम्र में? हाँ, बताओ। सार एकदम मन निहायते छिनरा है सार बुढ़वा हो। जिंदगी भर वह किही सो करे, वह जान जाओ, आदत परी ही बाबू ओकर। तो तू का कर रहे हो वहाँ? अरे बाबू, हम साग सब्जी लाके दिए गए रहे। हाँ। तो भैया लेके अब कहीं गोड़ पिरात है। हाँ। तो हम कहें जाई दवाई लाके दे दी। तो गोड़ पिरात है तो सही तू क्यों दवाई हुआ, दबावे ही लागी घरा में। हाँ, गोड़। अब बताओ बाबू, हम नाहीं रहन घरे, ना घरे लड़का है, तो हम पतोह गोड़ दबाओ, के कह रहा? सार बुढ़वा निहायते छिनरा देखात हो। जाई तो खोपड़ी बहुत खराब है बाबू, जाओ तुहूँ। ठीक है, ठीक। हरामी साले, घर तनी भर का छोड़ दियो, दाँव पइहें, कहूँ ई लायक देहे, कहूँ ऊ लायक देहे। हरामी साले, इन्हीं एक हमदर्द बना है पतोह के, बताओ। घर तनी भर खाली छोड़ो बस। हे बाबा। का बाबू? अरे उठो, काव कउआत हो भुइयां में बैठ के? कुछो नाही भैया। मने तू सठिया गए हो का? का हो? भैया तोहरे काव कह रहे? अरे कहे तो ओका सारे को बहुत हरामी है, ओके नाव ना लियो हमरे सामने यार। नाव ना लियो। मने यह उम्र में भजन कीर्तन करे के चाहिए और तू पतोह गोड़ दबावत हो, शर्म करो शर्म। अरे यार, पिरात रहा दबाए देन तो लालटेनवा बताइस ना? तो और के बताई? वके सारे का अपन करामात तो ना बताइस होई? तो वह अपान का बतइहैं, वो इतना नीक मनई है मने। नीक मनई है, वके सारे कम तू जानत हो। का भवे, का कहीं? हम दिन भर यहर वहर रही थे। हाँ। दिन भर वही घर में घुसा रही, पतोह के लगे रही, हरामी साला। अब जाई दौड़ के मेकअप बॉक्स, तू लाइ के देत हो अपने मेहरारू कहे, जब काम लागी तो तू लाइ के देबो कि तोहार बप्पा लाइ के दे हो? यानी कि वो सार बुढ़वा छिनरा है, मने हमसे मेकअप बॉक्स लाइ के दिया है। हमसे कहा था दवाई खाली गए हम लावे, गोड़ा ओकर पिरात रहा। अरे यार, दवाई नवाई कुछ ना लेके आवे, ठीक है? दवाई लेके आवे, चलो अच्छी बात है, दवाई लाइ के दे दी हो तो। मेकअप बॉक्स मेर मेर के नमकीन लेके आई है, कहूँ कुछ लेके आई है, टाफी लाइ लाइ खवावत है बाबू। तो अच्छा, हमें ई तू बताई दियो। हाँ। तू जवानी में केहू गटई तो दबायो ना है, बुढ़ापा में तू गोड़ दबावत हो पतोहे के। अरे नाई चल पावत रही बाबू, तो खाना वाना बनाए के देती तो क्या वो करी, बताओ, ओके देखभाल। तो यार दवाई लाई दे के चाही, पतुआ और बूढ़ के रिश्ता जानत हो यार, तुम्हें दूरे रहे के चाही, यस नहीं तुम्हें इज्जत करे का तो अपने पतुआ के। अरे बाबू, तो ओके पौलिया पिरात रहा, पौलिया दबाई दिहन। हाँ। ऐ साला पहुंचा बा, भड़क गवा हो हमरे ऊपर, पता नहीं कौन एके करेजा फाट गवा। तो वो मेकअप बॉक्स ला दिए थे। अरे पता नहीं का भैया, वो झोरवा में इतना बड़ा भर के लायक वहीं रखा है वो। सारे तोरे दोनों भाई हमें लागत छिनरा हो साले। का कहे का ना कहे बुढ़वन का। जब बुढ़वा यही मेर करबो तो हमरे का करबी बताओ। अरे बाबू तू नाई समझ पावत हो यार, ओके हरामीपना हम जानी थे यार, वो सार गाँव में है जब जानते हो अपने उम्र पे यहाँ रहा, जवानी पे यहाँ, सबके हिस्सा रहना रोज आवत। इहै बतिया वनहु कहिन, तू जब अपने उम्र पर रहे हो तब तू छिनरई कर रहे हो। वह हमसे कहिनी, अब तू वो नहीं कहत हो उल्टे। अरे यार पहले हम पैदा भए ना कि पहले वह? तू ही पैदा भयो, ठीक है, चलो। हाँ, तो हम खिलाए कुदाए को नहीं, जब पाल पोस के बड़ा कर देन, तो उनके सार के आज बहुत बात आवत है। पूरी उम्र बीत गई बाबू, हाथ ना उठाए ना उनके सार के ऊपर, लेकिन अब उनके यही हरामी परस ना, उन्हें देखो, अब मार होई, बुढ़ौती मार होई। तब यह तू करबे करबो, जवानी में हाथ ना उठायो, अब बुढ़ापा में हाथ उठा गोड़ दबाओ। का कहे, अरे सुधर जाओ बाबा, कबर में गोड़ लटकाए हो यार, तुहें छिनरई करे के चाही। अरे यार, तोहरो सोच खराब है, उ साला तुका भर दिहिस होई बाबू, ठीक है, गोड़ पिरा रहा, दबाए दे तो कोनो वहाँ बुरा रहा है क्या? देखो, वही नहीं है, तू पंचायत ना देखो यार, जाओ। पंचायत पूछ लेन तो देखो क्या भड़कत। पूछ का लियो हो? तू दूसरे के कहे चले पे वो? हाँ, तू जाओ, पतुआ गोड़ दबाओ। चला जाओ, हरामी साले, ना मारे में डंडा लौट जाबो। यही मेरे चढ़ावत है साला हो कि बताओ, गाँव भर में बेइज्जत किया डारत है हमें हो। चली भैया, देखी पतोह का और कुछ तो नहीं घटा है। ए सारे, ए, रुक, या। का बाबू? या, या, या। ते फिर घर में जाती घुस रहे रे। मने अब जाए पूछबो न करी कि कुछ घटा है कि नहीं? ना तो तू यका पूछे ना जाओ घटा है कि नहीं, घर में तू गोड़ ना रखे ना, तोहार हम गोड़ तू डारा हरामी साले। बैठ सारे, बैठ। चलो, हम बैठी थे। हे बाबू, हे सुनो। का हो? सुनो, सुनो, ये हम्मे बैठा के तू कहाँ जात हो? जाए थे काम है यार। यहरिया सुनबो तो बताई। का हो? तू बड़ा हो तो का मुड़े टंडो करबो? ना तो का भाई? का भाई? हाँ। हम नाई जाब तो तुहू का गोड़ नाई रखे खे घर में, एका बताए दी थे बाबू। ना, हम तो जा। तू जाबो कैसे? हियाँ आओ तब बताई। का हो लालटेन? कहूँ कुछ ए नहीं। बप्पा, जाओ हमरे बहिनी के ले आओ। आवे कहत रही तो केहू भेज दियो, जाओ ले आवे। ठीक है, जाओ। हम जाइत है। तू कहाँ जात हो? अबे पतोहिया कुछ कह के गई ना, सुने है? का कह के गई? ओकर बहिनिया आवे कहा थी तो जाई ले आई ना। नहीं तो तू ना जाबो, हम जाबे। नहीं तू कैसे जाबो हो? ओए, ओए, कहाँ? का तोहे नहीं पता है? का नहीं पता? अबे पतोहिया का कह के गई कि ओकर बहिन आवे वाली है तो जाई ले आई ना। नहीं तो तू ना जाबो लावे ना, हम जाबे लावे। ये काहे हो? हमरे होते हुए तू काहे जाबो लावे? ना तो हमरे होते हुए तू काहे लावे जाबो हो? हम जाबे तो मतलब जाबे। देखो अब बात, अबहीं तक घर में जाए खातिर मार होत रहा, और लावे हम जाब तो हम जाब। तो घर में तो अब ना ही जाए के जब तक फैसला ना हो जाए, लेकिन ओका लावे तो हम ही जाब। क्या का लावे जाबो? ओकरे बहिनिया का हो। अब तू का मार देबे, छोटा मर जाबो, अब सरो जुड़ता है। देखा, आपन छिछोरापन तो अपने लगे रख्यो बाबू। हाँ, तो तू हो अपन घटियापन अपने लगे रख्यो, समझे हो? अब देखो, ज्यादा ना बोलो बाबू, तोहार इज्जत करी थे, इतने जाने रहो। ना तो पतोहा के बहिन का लावे तू ना जाबो, हम जाबो। अब ना तू जाबो, ना हम जाबो, अब हम भेजब दूसरे कहीं, कोई ना जाई। तब बैठो ही। हाँ, बैठो। बैठो। बैठो, कोई आई तेका भेजा जाई। हरामी साले। तू का अपने से कमजोर समझे हो हमें? ना, तू तो लठबाज है ये, हरामी साले। नहीं, तो तू बहुत बड़ा तीस मार खा हो ना। पाल पोस का इतना बड़ा कजन, मार दो, बस चश्मा उश्मा तो हम बताए दिए ना पहले कि हमहू चूकब ना, आज हमहू झोर दिए, का बताए दी, तो तोहार बहुत इज्जत की है ना अभी तक हम। हरामी साले, बुलाए लियो, दूसरे भेज दो, अगर चला गया हो तो तू कर रतियन दागब सार। कोई ना भेजब, देखो चाहे रतियम जाए करे, हम ही जाब बाबू, एका बताए दी थे। तू रतियम जाबो? रतिया में नहीं, चाहे 2 बजे रतिया जाए पर एका बताए खुल्ला कहे दी। तो मिल आगे चला जा साहब। बड़का हरामी है, एकर सारे के छिनरईपन न जाई। जाओ तो हमहू पिछवे न पहुँची तो हमरो नाव लालटेन नहीं। हेलो। हाँ, हेलो। और ठीक है? हाँ, सब बढ़िया, अपने बताओ। अब तू इज्जत संभाल के परदेस से चला आओ, ठीक है? मने का होई गे रे, इतना काहे गभुआत हिस? अरे, ये दोनों बुढ़वे पता नाहीं काव मरा जात हैं, 3-4 दिन से करकच करे हैं। अरे, तो टाइम से खाना पानी दिया थी कि वैसे मरा जात हैं? खाना पानी अपने में हम तो जानी नाहीं पाइत कि काहे करकच करे हैं। और तू अब इज्जत चाहत हो तो चला आओ, नहीं तो हमसे बुरा केहू होई नाहीं। ओहो, थोड़े काम पाई गए ना, हम सोचे हम नुपकाई ली, तब आइत अगले महीना में यहाँ। नाहीं, अब चला आओ। चलो, तू रखो, हम गाड़ी पकड़ी थे संझा के। हाँ, ठीक है। काम मिला रहा, करहिन नाहीं दिहिन। पता नाहीं कौन ऐसन अर्जेंट काम लाग गए कि बलाइ लिहिन। खाना पानी ना दिया थी ढंग से, तब कचाहिन तो रहबे करी। कहाँ गए रे? अरे अइबो। आई गयो? धरो बैग वैग। बैठो। का इतना अर्जेंट में यहाँ बलाइ लिहो? अरे का बलाइ लिहा ना, अब दोनों जने गए हमरे बहिनिया का आने। तो बहिनिया का आने हुआ, सब का करे गए हैं फालतू में यहाँ? मने गाड़ी घोड़ा लेके हैं कि पैदल आने गए हैं? पता नहीं कैसे गए हैं, दोनों जने करकच करे रहे, गए हैं। हाँ। हाँ। तब बताओ का हुए के चाही? कुछ नहीं हुए के चाही, अब यहीं रहो, बस देख लियो कि दोनों जने काव करत हैं, ई खत्ती बोलायन है तुहैं। अच्छा ठीक है, हम यहीं बैठी थे। हाँ। और कितना देर भय गए? अरे होइगा आधा एक घंटा गए, 1 घंटा होइगा गए। ठीक है। हाँ। तब तक लाओ चाय नाश्ता कुछ कैली बनाई दियो। हाँ, हाँ, बिल्कुल। चलो, चलो। ए, कहाँ जाते सारे? चलो, चलो। ए सारे, ए रुक। का बाबू? ऊपर तू कन आ जाए, फिर बताई कई चक्कर। तो हमहू बताए दी थे कई चक्कर, सुनो। का हो? काल कवन बात भई रही, हरिया खड़ा हो। कवन बात भई रही? हम्मे नाई जाए खा तो तुहूँ के नाई जाए। हमहूँ के नाई जाए खा? तुहूँ के नाई जाए। ना तो कभी ना देखे हम रह ना पाई। तो बतिया तो वह है, आप साफ साफ सुन लियो। का हो? हमहू बिना ओका देखे रह ना पाई। ना तो हम तो बहुत प्यार करी थे ना उसे। तू जाओ, जाओ बे, प्यार तोहार हम बुखार में उतार दी तो हमरो नाव लालटेन नहीं। तू रोक वोक ना पैबो हमें, समझेउ? तो एक बात बताए दी थे बाबूलाल। का हो? हमसे बुरा फिर कोई होई ना, आज जान जाओ खुनवा खच्चर हो जाई का जाने खुनवा खच्चर ना, तू का हम बाल डारब। तो हमहू आज तुहे काट देबे का, बताए दी थे बाबूलाल। चलाओ यार। का लड़त हो यार तोहरे सब मोहरो? तो सारे कहाँ रही? परदेस से मेहररुआ हमार बलाइस रहे, कहाँ अपने घरे ना आई? तो तोहे आवे के कहा रहा? हरामी साले, तै का हमरे बलाए ना रे? अरे बलायो ना तो हम अपन घर द्वार छोड़ दियो, तोरे सब ये छिनरई करो। हाँ, तब का, ये का कहा था हो? और दिमाग खराब है साले। अब तू सार दोनों जने एकदम बर्बाद कर दिया, सब घर बर्बाद कर दिया तू सार। ए खदेरू, ज्यादा ना बोलो। ए, देखो, हम अपने भाई के ऊपर आज तक हाथ ना उठानी, सार बताओ हो, लड़का होके मारत हो। ठीक है, जो ए, तोरे एक बात बताई, तोहरे ना रहे के बाद में हम ही खाब खर्चा देखी थे हो। खाब खर्चा देखा था? तब हरामी साले, उन्हीं देखा था खाब खर्चा, उन्हीं साग सब्जी लाग दिन, मेकअप के सामान उन्हीं लाग दिन, और हरामी साले और तब और हम गोड़ तक दबाएन। कवन जरूरी रहा सार हमारे मेहरारू गोड़ दबाए के, हम गोड़ दबाए के? ई बताओ सार, ओकर गोड़ पिरात रहा तब तू हुआ सौते दबावे कि बाबू दबाई? लालटेन मारे। का बाबू? भगाओ एकर सारे घर से, हिला के परदेस जाए। मारो बाबू, मारो एकर सारे के यहाँ। भगा। भाग सारे, ये भाग। अरे तू रुका, हम जात अपने मेहरारू साथ में। नहीं। यहाँ आओ सार, इतना दिन, 2 साल रहे परदेस, आ तब नहीं ले जाए पाए रहा। नहीं तो अब हम सक्षम हो गए, कमाए खाए ली थे, अब ले जाते तो सुनो। नहीं, मेहरारू कहूँ ना जाई तोहार। तो एक बात सुन लियो, सीढ़ी पार ना क्यों ना मेहरारू लेके हम जाब। नहीं तो ठीक है, हमरे ना पार करब ना। हमरे यहीं रहब, लेकिन ओका बिना देखे हमरे रह ना पाए। तो बैठो ही, चल ले। आओ बाबू, बैठा जाई यहीं। यहीं बैठा रहो ना, जी ना बैठो। बैठो दिया खा जाई। हरामी साले, हमरन का आई जाबो। हाँ, बताओ। देखी थे कब तक रोकत हो। अरे न परदेस ले जाए देबो हम, काट डार बाल डार सार का। अरे हम जाए देब तब ना बाबू, तू परेशान का है? हाँ तो ना जाए देख बाबू, नहीं कहूँ।